देखत यहाँ बहिनी माया, काल का लहसुन धरा आटा है दुइ झउआ पेड़ के तरे। कहेन बहिनी, बहिनी हो, छाहे में धरे यही, और जात ही हम भैंसिया चरावे। और यक्का सजने काट के नियर के धइ लिहू, उ भी एक छोटा बटवा अलग कइ लिहू। लेकिन नाही, यक्का भतार काटी नहीं सुनी, यक्का सुने हुए। सब जनी खा लइहे, बना लइहे, पेट सुहरा सुहरा सोइ जइहे सारी दुपहरिया। सोइ के उठिहे 4 बजे, 4 बजे उठिहे तो एक जनी कलछुल उठइहे, तो एक जनी भगोला उठइहे, तो एक जनी बाल्टा उठइहे। ये बहिनी हमरे घरे का कार रहत है रोजे रोज, जानियो। सुबह रह जुटी आई, 10-11 बजे टेम होती है, मैं मोहे जूठ ना लाग, ना कहीं लाओ, एक कुल्ला पनिया दे आई बुढ़िया के पी लिए, चहिया बना के दे आई, कुछ ना है, कौनो मतलब ना इनसे। बतना खा लिए, पेट सवाद लिए, सोवे चले पहुड़ पहुड़। अरे ठंडी बहिनी जब से लगाए ना, तब से यही जान लिया, सेवत सेवत लहसुनऊ का, अब जाए गए, खोदा गए, तीन चार खुरपी तका खुरचन, घूरे खात भर भर अकेले लइ जा, लइ जा छोड़े। एक्को जनी एका खुरचे के, निरावे के, भौरे के डाँड़े न जइहैं कि चली जाई। बस का खेते में जइहैं, बड़ी बड़ी चाकल चाकल पाती हुए, और बढ़िया हरियर हरियर धनिया हुए, नोच लिए, लइके चली आवे टुपने टुपने, और हियाँ घरे आके बढ़िया भूख लिए, चटनी, नून, मिर्चा, लहसुन, और बढ़िया गरम गरम भात खा लिए, बस। और का करे के बा इनका? खाए के ताईं सवाद अच्छा अच्छा चाही, और कार करे के ताईं तीन का तीनों जनी पीछे हैं, और तीन का तीनों जनी एक गुट्टी है सब जनी का। नहीं ना कोई उनसे कम हुए, कोई उनसे कम हुए, बोले तो सब जनी चाँड़ी नहीं है, लड़ाई बुतारू हो जात ही। का बहिनी अकेले उबिया है, अकेले का सब जगह दुई झौनी करकट निकसा बाय, डठरा पठरा, एका अकेले जल्दी जल्दी भर भर बहाई, तो जा छुट्टी पाई 10-11 बजे ले, जानियो। नहीं ना क्या कोई जनी अकेला बहाई दी, बहाई बटल बुढ़िया काट के बहाई बा। बिल्कुल कुछ करबे न करिए, बैठक टहलिया एक्को। यस यहाँ हिकनी होई के बाटे। चल तो ना बेटा, उन्हें मार जाए, इतना गरियावे, बोला नाही, अपने मन के रही है सब। बहिनी माँ जाने, काल यही जान लिया, तनी नरम नरम भिंडी, एक मूठा खेते से लइके आई रहने। कि रही हुए दो तीन जने तो खा लिया भाई करे, बढ़िया भिंडी रही ना, अच्छी अच्छी। वो पहले लिया टूट रही भिंडी, नहीं बढ़िया भिंडी रही, हम तुझे का बताई। अये भल भाई मटकाना बनाई सब्जी रोटी भिंडी के, और न जानी केतना नून ओमा भर दीस भतार काटी कि यही जान लिया भिंडिया खाइन नहीं गए। और तौने पर लाल पियर भई रही गुस्सा के मारे, जान पड़त रहा कि लील नहीं है अब हमका। अरे जोर लाल पियर भई रही, कहेन जा, चाहे लाल हुआ चाहे पियर हुआ, जौन बना बा तौन खा लिया, नहीं जा कहूँ मस्ती लिया। अब मारे गुस्सा के लाल पियर भई रही मटकानो, जान पड़त रहा अब हमें लील लील लेइहैं, छोड़िहैं ना हमका, ऐसे खाए लेइहैं। जनी डाइन मेहरारू बा, का बताई। बोला, हम इनके भतार काट के गुस्सा के डराई थी, हम गुस्सा उस्सा के ना डराई थे, चाहे रहें और चाहे जाए चली, जानियो। अबे हमार घमंड कहूँ का ना है ना, उतने घमंड आए हमारे, चाहे बुढ़ा गए होई तो चाहे जवान रही तो। सब जनी सोचत ही हम इनका लाते के तरे कैली बुढ़िया का, लेकिन कैसे कैले हैं लाते के तरे, इनका औकात है लाते के तरे करे का। या मोरी माई, बुढ़िया बा त दुई झउआ लहसुन बहिनी नियर के, बीछ के, बिचार के, निकवा खराब का या किनारे कइ दीस। सिर्फ लइ चल के धइ के खाए, खाइन खाए कहा निकल निकल। यही जान लियो, इतना अच्छा काम केहे बा बुढ़िया। मोटकियो भतार काटी जौन बा, मोटकियो नहीं कहत या ला, चाहिए लइ जाई बूढ़ा खेतवा में दे, पेड़वा के तरह बैठी हैं। उ भी हाथ यहाँ लहसुनवा वहीं बैठी हैं, चाहिए तो पी लिए एक कुल्ला। वहू के ना जनात है। वह, उ तो भाई हमार खास दुश्मन है। भला दुश्मन दुश्मने के पूछे, नीक नीके के पूछत, दुश्मन दुश्मने के पूछत है। गोइया संघाती होती तो उनका पूछी लेती, हमका का पूछी है? हमका ठावे धर रहे तो ना पूछी है, बहिनी में बनाई के जौन पतुआ है बाटी है। या मोरी माई, हम तो जानेन हियाँ कुछ दाल मकाला बाटे बहिनी, हियाँ तो पूरी दलिये काली बाटे। तो जान दिहा बूढ़ा, हमार दुश्मनवा मोटकी नहीं आटे, तो का मोटकी के नाम ना लिया तू? आ जा तू ना अपने ललका दखिनहा का बला लियो, लाइ के दइ दिए तू का, खाइ लियो, पी लियो सल्फा, सोइ जाए एक्के दाई में। बूढ़ा, का मोटकी के भरोसा बाटू? करा चाही ना करा बूढ़ा टूढ़ा, एक ता तुसे बोलबे बेकार है, तुसे बोली त ना एक ता, एक नहीं एक, एक नहीं एक, एक नहीं एक, तहर है रहा के बूढ़ा टूढ़ा। बहुत कुकुर बुढ़िया बाई। ओए भतार काटा जौन ललका दखिनहा बाटी, उनके दुइ जनी के ऊपर हमरे हद से ज्यादा भरोसा रहा, लेकिन वो दुइ जनी हमार भरोसा तोड़ देती हैं। यसी हैं ओए, हमार भरोसा तोड़ देती हैं, एक्को जनी नहीं लायक हैं हमरे, कि हमरे लायक हो एक्को जनी। सब जनी पटैतिन में चोर रही हैं, सब जनी हई मसन में चोर रही हैं। एक कार कइ दई हैं, लोहा जई हैं, जान परे कि अब हम, ओ है के बाटी इनके पर्वत धरा राख पड़िया पर, उतर के आई बाटी हुआँ से। अबहीं का आवा बूढ़ा, अबहीं भरोसा का देखो, जौने दिना खटिया पहुड़बू ना, तब तुमसे बतलाब बूढ़ा टूढ़ा। अबहीं नाही, तब है तुमसे बतलाब कि हाँ बूढ़ा, अब कहाँ के तहार जवनिया, अब पतोहिया तहार काहे ना कर करते, हम तो सब दिन का खराबी रहन बूढ़ा, तब आज काहे न खराब रहब, आजू खराबी रहब। पतोहिया न कह दिया करती नहीं, हमका काहे बलावतिया बूढ़ा? जौने दिन हमका गोहराइ दिही कि हे मोटकी, आओ हमारी करवा करे, कह दिया का करे दुश्मनवा गोहरावतिया बूढ़ा मोटकी का? जात परी निकोई पतोहियन का गोहराओ, हमका ना गोहराओ। ना ऐसे बूढ़ा के जवाब देन तो हमारा बड़की जिज्जी नाव नाही, काहे चिंता के बाटी, बूढ़ा टूढ़ा है। कांच के गिलास हो गरम चहिया, बूढ़ा धीरे धीरे पियू, ना जरई जिभिया, बूढ़ा धीरे धीरे पियू, ना जरई जिभिया। बूढ़ा धीरे धीरे पियू, ना जरई जिभिया, बूढ़ा धीरे धीरे पियू, हो जरई ना जिभिया। अम्मा, ओ अम्मा, हने लिया चहिया पी लिया ता। दोपहर होइ गया बा, 10 बज गए, अउबे नाहीं भइउ घर ले तू। लसुनवा बीछ के तो हमें आवे के परा, काव करी। हम कहन, ले ये दे आई, नहीं का जानी कब आइया बियर सुबियर हुए। तो लइके आए ना चहिया तोरे लगा का, जानियो। हे अम्मा, लिया हम पकौड़वा लइके आए तोरी ताई बनाए के। लिया पकौड़वा चहिया दू जनी लाई आए, पी लिया। तोई लागे बीछा लसुनवा। भतार काटव नहीं के, अबहीं के जौन तू चली हो, का हुआ सौनार सुआवत रहू, का करत रहू तू? ई जून होई गए, 10 बज गए हैं, अबहीं के हमका चाय लाई हो दिए, अबहीं तोहार चाय बनी बा, पकौड़ा बना बाटे, उहा गौनई गावत चली हो हुआ से लइके तू गौनई। अब्बे बियाह गवन पर जाए, त एक्कौ जनी के मुँहे ना डोरा फूटे, छेद ना रहे, एक्कौ जनी के ला एक ठी गौनई गाय दी। यस गुनगुनाए कह दिया त बहुत तोर सबके गौनई निक सब। अब्बे उठाओ सोटवा ना, यही सोटवा से दो तीन सोटा लगाओ दू जनी के, बस वही लागे दिमागवा ठंडा होइ जाए एका जनी के, एका जान लिहू, जीव ना जार दिया हमार। हमका बताओ तिया बूढ़ा धीरे धीरे पीऊ, नहीं जरे जिभिया। बहुत सुबेरे लाग दऊ गए हाँ, वैसे अब्बे हमार जिभिया नहीं, अब्बे सब जर जाए अब्बे। उठा के बहा दिया मुँह ता, मुँह झाँस उठे। भतार काटो, जुल्फा हव नहीं के, बोले भी न मारी यहाँ। वाह रे दखिना हव ललका, बढ़िया त किहू तू तो बहिनी, बूढ़ा की ताई। खूब बढ़िया किहू। बड़े सुबेरे चाय अउर ब्रेड पकौड़ा लइके बहिनी बहिरियानी। ए बूढ़ा, का बरबरात या, का गरियावत या, का मतलब बैठी रहे ने? सुबेरे जानती हा, आज चूल्हा उल्हा ना फूट गया रहा सब। गन माटी लान ताले में से, तो वही लागे ओकर भियान माटी वाटी तो फोरन फान, तो वही लागे चूल्हा बनाएन। आ जो ना, तो वही दिया रहे के का करी? तोहरी नाई का हुआ, ये टहल पकड़ के बैठी ना, ना, माजन, सैतन, घर दुआर, मोहार, बहार, बटोर, अरे कुछ टियम लागत है, हुआ, मोहे कवर आटे बनाए के धई दी, अब भर से गबर गबर खाए लिया आवा। हैं, जना हुआ, ऊ आटे, बात बोल दी, बस होई गया। और का बूढ़ा, तू तो हरदम एक बोतल के नशा में रहत हो 24 घंटा। न जानी कवन तोहर दिमाग काटक दिमाग ही आटे। हरदम अगर की गरी आउबे करत, हरदम बरबराबे करत हो। गजब ही हा तू तो। अरे तई कलिया से लसुनवा धरा बाटे, एका सब जनिन तू नियर नाही पाऊ तू। कि लाओ खोद खोद धरा बा, लाओ का नियर डाई, छाहे छाहे बैठ के थे पेड़ के तरे। का हुआ? हम बताई तबे करत तू दू तीन जनी। और मोटका ना भैंसिया कहाँ गई? ओसरिया खाए खाए गदही भई बाटी। उनका नहीं जून होत घर से निकसे का? उनका निकसे जून हुए? अब ले जला काट काट धर जब घरे, त बड़का ही पोटी उठे, छौंका ताई या भूख ताई। छोटुआर लहसुन ना रहे, जल्दी जल्दी के मारे भाई बड्डा बड्डा लहसुन हेरबू सब जनी। नहीं छोटुआर लहसुन ले लिया। अब करे के ताई सबके छुतही पकड़ ले, करे के ताई सबके बीमारी पकड़ ले, मिर्गी आवे लागे, केहू जनी ना सुनबू, कि लाओ सुन जाई। नवा ले जाए बूढ़ा, का चिल्लाती है? ये बढ़िया बड़ा बेच लिया लहसुन वाले बुझा, एक पलारी भाबा। ते बुढ़ाऊ, गहुआ सब बेच लिए, बस तू लहसुनवा बेच लिया। खायो, कटहर खायो बूढ़ा, का हम आई खाई थी बड़ा बड़ा लहसुन, तू ना खा तू, चिल्लाती आने लिया, ये पिया तो पी लिया, नहीं सुलगा इसे तू, बारती रहबू सारी जिंदगी, बूढ़ा टूढ़ा। का तो चाय लान कर ले जाई, बुढ़िया के दे दे पी लिए, मरत हुए। ए सरगाई जाती हैं ये, ए बरती हैं ये आई यही तो। जा, बरबरा दे गरियावा, हम जते डोल जा बैठे हैं, सरगाई जा तू, उछिन होई जा, तू उड़ावा के। या दे दी तहन, पी लियो चाहे ऐसे धरे रहे, माछी गोबर गिरे, हमसे मतलब ना, नहीं ना काग रंग पूछी ना, ये सब जनी, बस, जान गए कि नहीं? ए रे लड़की, ताऊ दे ब्रेड पकौड़ा चली, चली गई, भाग चली। ए हरदम सुलगते रही है। अरे ता बूढ़ा अपन खा लियो, चाहे ना खा लियो। हम जाता ही अपन कार करे, जान गयो? ए दादू कुकुर बिलार खा ले, हमसे मतलब ना है ना। तोरे लगे आएगा बस। जब तक हमारे लगे रह, तब तक हमारी जिम्मेदारी रहे, तोरे लगे आएगा। अब चाहे खायो, चाहे बहा देहो। जा, जा, भतार काटा, जाओ। जा दुइनो माई, चलो तीनों जनी बैठ के बतलाओ, गड़चप्पा मारो। नहीं मटकनों के सहूर सब सीख लिया थिया तू दुइ जनी। तू दुइ जनी ओने के पाट पाइ गयू जब से, तब से कुछ करतू ना है। यही मनई के जीव का सब छोड़ देहे बाटू, सारी जिम्मेदारी। सारी मलकैया लेहे बाटू तो का केउ दूसर संभारे बूढ़ा टूढ़ा? का चिल्लाती हो? जब सब मलकैया तू लेहे बाटू तो का हुआ हम सबई करबे? भर भर बोरा तो तू बेचती है दू परानी बूढ़ा बुढ़ऊ। घर तक तो गेहूं चाउर ना हवे, खेतन से बनिया वाला वहीं बेच दियो कि घरे चलावे। और घरहू जो ना दू चार बोरा, वो कतना धइ लेबू, या वो बेच दियो। तो का हुआ हम ही सबही यही करे ताई? हिस्सा लिए बराबर गटई कोरमा चढ़वाई निहाती है। हिस्सा तो सबही ले, का हुआ हम ही चली ऊपर पारी मर जाई? जा, सबका बिलाए तो हमरा बिलाए, का चिल्लाती है टूढ़ा? घबड़ान काहे बाटू, घबड़ान काहे बाटू जुल्फाहा? जौन तोरे बहुत बकतही आवती है ना, आवे दिया बेटवा का। आवे दिया हमरे बेटवा का, तो बताई तोहार वही लागे। और तो आवे दिया, तुका पहिले अलग करबे हम, तोहार हिस्सा बांट देबे, अपन ले लू मलकाना। तुहे बहुत मलकाना के शौकी है ना, तब तू मलकाना तू ही चलउबू। काहे घबड़ानी हो जुल्फाहा तू, तू कम ना है ना, तू मुर्दही कुलहिस काटे वाली बाटी, चुप्पी है भतार काटा तू, तू चुप्पी है। ले जाई चाय पाय हम ना पीबे आपन, ले जा पी लिया तू आपन, लेके आई बाटू। हमारी टूट ना, तासी लुकी ना, ना हमें पर पिए खुए, तो हम आपन बना के पी लेबे, जान गयो कि नाही? बूढ़ा ना पीबू तो का हुआ खाना वाना खाबू? आखिर खाना तो खाबे करबू। चहिया ना पीबू तो का खाना में, खाना में चहिया में दुख लागा तो खाना में दुख लाग हुए तोहरी। हमारे सबके बनौने में खाना फिर कैसे खाऊ बूढ़ा? अलगाए खो तो अलगाए जा, का छछंद करत दुनिया भरे का। छिनारी मेहरारून की नाही। गजब यहाँ तू लेकिन। अध भतार काटी नहीं के, का कहिस, का कहिस? छिनारी मेहरारून की नाही हम तुका लागी थी। चली जाने डंडवा डाल देबे मुँह हम तोहरे का, बता देता है कि तो संभार के बोलियो हमसे। इनका तीन जन तो महाभारत सुन के मेरी बड़ी हंसी लागत है। ऐसे बगल से खड़ा होके मजा लिए बस, सामने नहीं जाए के चाहिए। सामने अपन युद्ध होती है महाभारत, लड़े रहो खूब। बहुत बूढ़ा, बहुत हमका सताए हो। अब ऐसे तोहार मजा निक से काहे घबरानी हो? का हम नहीं बोलत रहेन तो हम नहीं बोलत रहेन? का वो दुई जनी ने बोली है? बहुत हमका तुम्हारे बहुत गरियाए बाटू। इन्हों दुई जनी हाथ लगा दिया का दिन, तो पता दिए हथवा तोहार काट लेइहैं बूढ़ा वे दुनो पतोहिए तोहार। काहे चिंता केहे बाटू? हमें ऐसा रहा कि तुम्हें कबो उल्ट के जवाब नहीं दे। हम माना जब अब जवाब दिए लागन, पहिले ना तुका कबो कुछ कहे रहेनी।